अरे बिटिया, भले करू आई गयो, कोनो दिक्कत त नाई भवा में? नाई मम्मी, कोनो दिक्कत नाई भवा। अच्छा, सब सही बा ना वहीं? हाँ, वो सब बहुत अच्छा है। चला ठीक बा, आओ बिट्टी बैठ, पानी नाई, भौजी कहाँ मम्मी? भौजी छोड़ तो वहीं किचन मिचन में मारा। अच्छा, हम जाते हैं। बतावल भौजी, भौजी कह के भगिन भौजी के लगे। इहाँ देश दुनिया के ननद अहिन, भौजाई से जरा सोलगत रहथिन, एक ठे हमार बिटिया बा। जब आए महतारी के लात मार कोहर कई दे, जाए उहीं भौजी के पिए। कजनी कवन मोहनी दई दे हन गई भौजी के लगे। अरे भौजी, का करत हऊ? अरे दीदी, तू आई गऊ? हाँ, हम आई गए। हम जब फोन करे तू किचनवा में रहत हो, रबो तू किचनवा में हऊ। अरे दीदी, बनवा, खियावा, माजा, धोवा, कपड़ा लत्ता कुल करा। हाँ, ई तो बात हबे की, लेकिन अभी एक टेंशन मत लूहू, काहे कि अब हम आई गई ही, मिल बांट पूरा काम कर लेवा जाए दोनों जने। अरे दीदी, तू काहे काम करबू, हम तो कइ लेब ना। अच्छा, ई सब बात तू छोड़, हम तो एकदम बहुत निक निक सामान ले आई है, चला दिखाई दी। अरे दीदी, पानी ओनी पी ले तो बादे में देखाऊ आराम से। दिना भर हम पनिये ही रहबे पीबे समझू ना, पहले चला सामान ही दिखाई दी तोहके। चला ठीक बा दीदी, दिखाई दे। जानते भौजी, हम तोरे लिए ना मजे सामान मंगाए ही नायका से। अरे दीदी, कौन जरूरत है रहा तो इतना सामान लियावे के? अरे अबे तू जानतू ना है, अपने आदमी से एक दिन कहे ना, हमरे भौजी खातिर ना कुछ सामान देवा, मंगाए दिन, पूरा ऑर्डर कर दिन, घरे आ गवा। अरे तार मनसेधू बहुत अच्छा हन है। वहाँ सब केहू अच्छा हन, हमार सास ससुर देवर देवरानी सब अच्छे ही हन। हाँ, बढ़िया तो बाहर है। हाँ, रुका तोके सामानवा देखाई, बहुत निक निक लिया, तोहरे पर बहुत निकौ लागे। अरे इतना महंगा महंगा लियाई है वो हमरे हला लगे ई ले। इतना ही ना, बहुत कुछ लिया तोरे, लई क्रीम लिया है, तू लगाऊ तू ना जल्दी। और ला पाउडर वाउडर कुल लिया है, आपन लगावा करू। निकलता ही ना इन्हें। ले, नाखून पॉलिश लिया ही तोरे बिदु, लिपस्टिक लिया है ई। अरे दीदी, इतना महंगा महंगा। का मम्मी? का भा, का होता? तई दौड़ सुंघत सुंघत चली आवत है बिना बोलाए। पानी ओनी पियो कि नाई बिटिया? पियत है ने, पहले भौजी सामान लिया ही दई दे। पानी ओनी नाई पिया हमरे बिटिया, पहले लूटा ही पाटा में लगी गई नहीं है या? हम तो कहे है दीदी के चला पी लेत, कहथिन अबे ना पीबे। अबे ना पिए, इहे वैसे ही बाटे ने। करे, औते मन पानी ओनी पिए चाहे तो का, पहले तो लगे लुटावे का लेके आई है, इतना कुल महंगा महंगा सामान के का बिन लेके आई है? अपने भौजी भी तो ले आई है, ई है। कवन जरूरत बाटे भौजी के इतना कपारे पे चढ़ावे के? तू तो लिया लिया एक दहिया चढ़ाई देबू, हाँ। बिहान के चुक जाए तो हमरे बेटवा से और हमका कहीं चला अम्मा देवावा तब। तो काहे ना देबू, तोहार पतोहू है, इतना ना करबू का, केथे दुलियाई हो तू? अरे तो तू बिटिया हऊ, ओ पतोहू हईन, चलब तोहरे दाजे उनका उड़उबै क्या? तोहे देवाई देइत है तो नहुक देवाई देबै क्या? तो देवाई देबू, घट ना जाए। वैसे हम अपने भौजी देते तो के काहे तना पिरात रे मम्मी? हे यार, उड़ी है। ले भौजी, तो दुकान में एक लियाई है। तो कुल धीरे धीरे दिए इकट्ठा का कुल दही ना आवता है। तो तोके का, तू बहिन का बुढ़ौती में? देख ले, लाई ले, लाई ले, लाज शरम तो लागत ना होई है या। नंदन के दे चाहे तो उल्टा नंदे से लूटत हऊ। हाँ। चला ठीक बा, लाई ले, कौनो बात नहीं, हमें नेवन नाई लागता, लेकिन ओकर दुगुना दिहू हमरे बिटिया के, जानू जाए लागे त। अरे हम कहे है दीदी, कितना महंगा महंगा काहे लियाऊ, कहथन कि लाई ले। लाई ले, तू है तोहू लखे रहू, मार बिटिया जाए लागे। अरे मोरे। ए भौजी ले, हम सोने के तोरे तू बनवाए के लियाई ही, पहिने बहुत निकला था, नहीं बचाए के रखू। ठीक बा दीदी। पेटी ओटी में रखू कि चोरावई अरे ने। ए बिट्टी। का मम्मी? अरे उझलिए चढ़ा रहा तो का, तो का दे देता है? तो का बताई दे, जबर बनवाए ओसी और पैसा लगाए के। जबर बनवाए हो तो यो धरे रहा आगे पीछे पहिनो, और वैसे गहना गुरिया दे देत हो, तोर बुढ़िए बिगड़े ना। बुढ़िए कैसे, तू अपने भौजी दे दे, उनके ऊपर बहुत निक लागे। हमार कान छूछ बनाए देखाता। अरे, ये एक खेरा में पहिन ले मम्मी तई। एक खेरहा? हाँ। एक खेया बा। चेरा है। दे मम्मी, रहाई दे। भौजी ले तई पहिन ले है। बुढ़ौती जाए हैं पहिनी जवानी वाला खाने में के बड़ी आई है नहीं। ई कवन बात भा, महतारी कान छूछ में ना देखाता। और समधिन हमें भी ने कुछ ना भेजिन, कुले नहीं भी दे भेजे यहीं। अरे दीदी, दे दियो तू अम्मा के। नाही, तू ले जा, भौजी ले जा। तोहरा ही जुड़ा है, गाड़ी में भर ले तो हईन। अरे मम्मी, ते काहे ना भौजी देख के जरत रहत है? हाँ, जरी में इतना भौजाई के कपारे पे चढ़ाई लेता हूँ है, जब से आई हूँ पानी दाना ना की हूँ, और नौरणवा पूछेस, और तू लगी हूँ, ई ले ले भौजी, ऊ ले ले, का जरूरत बा इतना लुटावे के? काहे ना, अगर तई बुढ़ाई जाबे, आओ हम अपने नैहरे, बार भौजी हमके पानी उनी दे, कि तई उठबे ऐसे जे तक देबे हमके? तो हम न दे देबे, अब हाँ, ये के हो जब का? सोचत हूँ महतारी ऐसे ऐसे होई मर जाए। मर जाबू तो भौजी दे एक लोटा पानी, अगर नैहरे आबू पूछे जाना, तू पर सबू हमके पूछबू, चल बेटी नैहरे। अरे राम रे, ऊपर भेजत हिन हमका, भौजी कामे आए। हाँ, हम त काल मर जाब ना। हाँ, तू अजुए मर जे, कौनो टेंशन नहीं, भौजी त बा। अरे बाप रे बाप, हमरइ बिटिया हऊ तू? का रे, तोका कचरा के डिब्बा में पाए रहे का? हम सौतेली है का, जौन हमरे ऐसे करत हतन? भगवान जाने कौन डिब्बा में से निकाल रहो, तोका पड़ू तो नाही पता कैसे मुँह मारे रहो अनरे बनरे से। अनरे बनरे से तबई बनरी है सही है ना? हाँ, तब का? ऊ छता पे जब हम प्रेग्नेंट रहे ना, छता पे कुल बनरे आवत रहन, त हमें लागत परछाई पड़ी गई तो होइए ऊ बनरी है। हे बिट्टी, इतना भौजाई के कपारे चढ़ो जरूरत नाई बा। और सुन, तोका का का खाए के मन बा, गोइठा मोइठा, कठिन कठिन चीज बताए। हाँ, त हम बनाए खाए ले मम्मी, जौन हमके खाए के ना, मेरे कुल सहूर बा बनावे के। ई कवन बात बा? हमार बिटिया अब आई बाटे 4 दिन बिना, त हमार बिटिया बनाए खाए? ओ का करी भतार की काटऊ? काउ करही का, जवन तोके काम लागे उ देही, ओ सरी हमके का, हम त अपन बनाए खाए ले जौन चाहे, वैसे भौजियो बनाए खियाए देब। अरे राम रे। तो हमेशा जरते ही रहत है, अरे राम रे, अरे राम रे, हम सुनत सुनत पगलाई जाई थी जब भी आई थी ते। जब भी आई थी ते, तो उड़ाई ना भौजी तक ना कुल, उड़ाई ना पगलाई तो हूँ। देखा मम्मी, तोके करंट ना मारे, इतना छपटियात है। छपटियात है, जब से आई हैं उहे भौजी भौजी एकदम बौराई गई हैं भौजी बिदा। एक लोटा पानी इनका दई दे, यहीं तू ही बिना जुड़ा नहीं है। पता नहीं दे कि गाड़ई घुमाई ले। उ तो सोचत हूँ न दे, भौजाई की उ खोतिन नाई। पर हमार भौजी ऐसन नाई ने दे हमके समझू। अब जब तोहरी नाई सबके सोच रहे, ऐसे होई गया बा? हट के चली गई ऐसे। हाँ तो जात है, हमारे शौक नाई लाग रहा। भौजी तो साड़ी लिया रहा, तोहरे लगा छूट गई। ए बिट्टी, हमका बिन? हट माई, तोके कह दे बुढ़िया के जमाने वाला साड़ी। बुढ़िया होई गए, अब हम बुढ़िया होई गए ना, सही बा। पैदा होत रहू भतार काड़ऊ ना, त केतना पिरियान रहू, मरी मरी के तोहे पैदा करे रहे। आज बुढ़िया होई गए, तू ना बुढ़ाबू, जिंदगी भर ऐसे रहबू। देखब, हमें लागत अबहीं चुचुक जात हू, बुढ़ाई जात हू। उड़ी हैं एक जनी और पाना दाना नाय पूछिन। यहाँ पतोहिया ता बताई त नहीं इनका। का भा अम्मा? लाज नाई लागता, ननद आइ गई, एक गिलास पानी तक नाई पूछू, ले बिने हाथ फैलाए हऊ। अरे हम कहे दीदी पानी पी ले, बादे में देखाउब, कहतन कि हम बादे में पी लेब, हमरे त घर है। जा हमरे बिटिया बिन पूड़ी, कचौड़ी, दाल, चावल, कलौजी, चटनी, सलाद, कुल निक बनवा। ठीक बा अम्मा, जाती बनाई दे। जा बनवा, हमार बिटिया खाए। अब जाए बनवाई किचन में गाड़ पटके तब मजा आए। ए अम्मा, तहू करवाई लिया तूने। का भौजी, का करत हऊ? खाना बनावे जात रहे दीदी। खाना वाना आज जाए जिन बना, हम चलते आज बाहरे खाना खाई। काहे के? काहे देखा, अब तोहार इतना दिन बियाह होई गयो, भई तोके कबो ले नाई गए बाहरे खाना खिया, हम सोची आज तुहिन के ले चली, हम खियाई दे। हमार बियाह होई, हमार आदमी ना बजे पैसे दे रहे, कहें जा अपने नैहर खूब खर्चा करू। अरे दीदी, तू तो बहुत अच्छी हऊ है। अच्छी तो हबे करी, दूसरे के ननद की नाई कि आई बड़की चबबो करी, भौजी के बुराइयो करी अपने। अम्मो के लिए चली क्या? अम्मा का करे चाहिए, बुढ़ौती में खाना खाई बहरे। ये पूजा बात बने ही राती वाला खाई ले जानू न्याय। और जल्दी से तू मेकअप कर, मेकअप का करबू तू खुद, इतनी सुंदर हऊ है, लाखों में एक हऊ। अरे अम्मा के पार्सल ले आऊ ना दीदी, खाई ले ही घरे। चला ठीक बा, मन करे लेके आऊ ना, ना लेके आऊ। और चला तू ये सब काम छोड़ा, जल्दी से तैयार हो जा, हम जाते हैं तैयार होवे। हे भौजी जल्दी आओ। हे दीदी, अम्मा के बताई नाई दी, हेरी ही छपटी गई, छपटी गई। तब कहीं परतवन की नाई हेरत रही, भूतवन की नाई। अम्मी, हे मम्मी। का? यहाँ आवत है। का भा? का हमसे ऐसे बाहर रेस्टोरेंट में खाना खाए। चली हम ऊपर से ये कहा हमार। तू कहाँ जाबू बुढ़ौती में? ई कौन बात भवा है? ई कौन बात भो का? हमसे रेस्टोरेंट में खाना खाए जात है, ये तू बुढ़िया का करबे ले जाए हम? करे बिट्टी, हाँ। एका का करे इतना कपारे पे चढ़ावत है? आउ हम तई चली, खाई लेवा जाए, जोन बचे खोचे न रहन के ले आवा जाए। हाँ, बुढ़िया लाउ ना आए हैं बड़े बड़े रेस्टोरेंट में, तोहरी की नाय भूतेस। ई कौन बात है? तोहे पैदा कई दे है, आज चोंगा इसमोह लई लेहू, आज महतारी तोहे बिन खराब होई गई। तोहसे खराब लागत है क्या? बहुत खराब लागत, हमसे जात ही है रुजिन, नहीं का पता हमसे आई ही पगलान रहू तो उनकी नाई। ए अम्मा, हम कहे अम्मा को लिया चला ना, लिया जाता हिन। जा, जा, कूदे, तू का करे कब सफाई जिन द हमरे आगे। अब आई बाटे बिटिया हमार, जा चाट के आवा, कैसन धाई धाई एड़ी उठावत है तई। तो का करी, मार गोड़ पिराता है, ये कब्बे काम। हाँ, इतना बड़ा खंडिल्ला पहिन ले हऊ, इना एक चप्पल पहिन ले, हीरोइन बनी हऊ, जब से बियाह भवा बा, भतरही होई गई है इन्हें। मम्मी, हम जात है, ठीक बा, जतई बैठ हुआ, भात भुजे है राती वाला ना, वही खाई लिहू। का पतोहू में खाना नाई बनाऊ तू? अम्मा, बनवत रहे, दीदी हरक दीन है। का करबू ताजे ताजे खाना खाई के? नहीं तोके कहूँ खेते बारी जाइबू, काम करबू, बहुत जबर बनाई बताओ के। ई कौन बात भवा है? जात ही बात बात कर। चल भौजी, जल्दी जल्दी। देखा भौजी, तोहके कितना अच्छा लाग हुआ गऊ है। हाँ दीदी, इतना कौन जरूरी है इतना खर्चा करे के दीदी? काहे ना खर्चा करे, इतनी निक के तू हऊ है, ना सामान लेबे, ना पहनबू ओढ़बू तो कैसन लगबू? और मम्मी तो हमेशा तोके देख के जरते ही रहत है। हमरे पास इतना धन दौलत बा, तबे न तोहरे पर लुटावत है, ना होते तो तुही से मांगती। हाँ दीदी, काहे ना देत। मम्मी, तू खाना ले हऊ ना? हाँ दीदी, लेहे हई है। और जितना सामान में मम्मी ज्यादा जिन देखाओ, जौन ने छड़ी जहीं देखे के बाद मरी न जाए, का पता, इतना महंगा महंगा सामान देख के। अरे दीदी, अम्मी का बहनी मुँह बुका अपने। जाए तो चल, अब जल्दी जल्दी चलिए, तो अम्मी कहे का करत हऊ इतना देर से? हाँ दीदी। जल्दी जल्दी चाउर बीन ले, चावल डाल देई हम, दाल बटबई की ही। बिट्टी। का मम्मी? कहाँ है? हे या सोफा बैठी है। अरे राम रे राम, उनकर हथवा गोड़वा टूट गवा बा का, जवन तू चाउर बीने तहू? काहे ना बीनी, अब का करबै, खाना दिन भर बैठे बैठे हम। तो भले बैठी रहबू, आवा हमरे लगे, बोला बतिया, ससुरे का हाल चाल बतावा, हर चीज होय। अब इहे या। हाँ, तू ही से बतिया रह गयो बाबा हमार हाल चाल। हाँ, तो काहे महतारी से मनई न बताए? बहुत कुछ नाई बताई जात, महतारी से उड़ई लागई महतारी। अरे बाप रे बाप, उहे भौजइये कामे आए। और कौन जरूरत बा तोहे चाउर बीने दई, त आपन बीने बाने बनाए ना। वैसे सबेरे तो गऊ रेस्टोरेंट में खाए के, आउ खाना बना नाई। अब इतनी टाइम कह दे बनावे मस्त से। तो मानी बात है कि मार भौजी कुल करे, हम ना करी, आई बैठी चापी का। अरे राम रे, बल्कि तोहइन बिदा हम कहत ही न, तोहई आराम रहे। हमके बिना जिन तू सिखावा कर, जान नहीं, इतना चढ़ाउबू बढ़ाउबू ना, हो जाब हम सबकी नाई। चढ़ावत बढ़ावत ही तोहरे भले बिदा कहत ही। तोहरी नाई और हरे महतारी रहन, हरे बिटिया इंटर पढ़ पास हो जाई ही, यही सब सीख के। सीख के। कहत है बिट्टी, जैसे अब ना भात ही सब्जी उसुन के धई देही, ते काम करते कह दे ना, कहियो वो आइटम बनावे तो कभी ने। हमहू करवाई ले, मन काऊ काऊ खाऊ बतावा। हम का खाबे बिटिया, तोहार जौन मन होए, अपन कहि दे बनाई। रहाई दे, तू जिन कुछ खात हो, तू दाल भात डाल लेते, हमसे अपने तू सगौड़ा बना लेते, बड़ा दिन से मन करत रहा, आज बारिश सब भवा बाटे है। त हमें बिना दाल भात का नाई देबू, हमहू खाई लेब सगौड़ा, में का बाटे है? तोर मोटापा बहुत ज्यादा बढ़ गया मम्मी, डोल ओल ना पाउबे तई अब। यही चौरा फेंक के मार देबे वहाँ ना, अखिए में धस जाए कुल चौरा जानू, द हम बिन देता ही ने। नाही, तोरे तू दाल भात डाल देते, अच्छा बिन दे, तब चावल डाल लू, दाल लवाइन गा, हमसे हाथे अपन सगौड़ा तैयारी करे। हाँ, हाँ, चौलवा हम बीन देता ही, हमार बिटिया बीने, उससे बढ़िया हम बीन देता ही। एक जनी का लाज शरम नाई लागत, हमरे बिटिया चाउर बिनवावत हईन। रुकी जा, रुकी जा, उनका चल का वहाँ तीन गीत है ना। तीन गो मम्मी, चावलवा डाल दा और दाल चावल खाइल हमसे साथे अपन करब। तू केतना नुकाइल मम्मी, केतना प्यार दुलार दे दे, लेकिन सगौड़ा तो के हम ना देबे, जिन फसाऊ बात में। ई कौनो बात भवा? तै काल भई है, चली जो अपने ससुरे। भतार गाड़ो नहीं त बिटिया काहे मनई खुश होइ जात है, बिटिया आई हईन है, तहाँ ए उहे भौजाई भौजाई करे हईन है, भौजाई कन्नी क्या कोपर दे दे इनका। जब देखत तब आन की है बिटिया हईन, भौजाई के देख के जरत रहत हिन, आग लगावत हिन, लेसत हिन, इनका कजनी का दे दे मोहान हईन। बिहान के पता चला आवे, गाँड़ घुमाई ले इनकरे ओरी। कुछ देबै न करै, लेबै न करै। अबै उहौ त पावत आटै गबा गब, तोका का करै के बा? मिलित है ना, एनहु से हमरे बिटिया से चाउर बिनवावत हईन। दुलहिन, ए दुलहिन। हाँ, अम्मा। लाज त ना लागत होए, दई दू हमरे बिटिया के चाउर बीने बीने। अरे, हम ना देहे अम्मा, अपने लायक बीनत रहे। अपने लायक बीनत हईन, त अगर केहू कौनो काम करई लागत है, तोहर माई बाप ई नाई सिखाए हन कि ओसे छोड़ ले, अरे दीदी तू रहे दे, ननद हऊ, यहीं घरे की हऊ। नंदे के मनई भगवान समान मानत है, समझू? ननद छोटई सही, छोटऊ नंदे गोड़ धई जात है। अरे हम त कहे दीदी तू राहत करे के। अरे तू अरे अरे कह, तू बहुत आगे हऊ माई, देश के माई, तोहका जनती नाई क्या? हम किचने में रह काम करत रहे, माजत रहे। काऊ काऊ खाए रहे होटलिए में? अरे अम्मा, चाउमीन खाए रहे, मंचूरियन खाए रहे, राइस खाए रहे। कहाँ मान रे कुल? हाँ, थैला बान्हे है का पेटवा में? अरे थोड़ थोड़ खाए रहे अम्मा। हमाई बिदा, हमाई बिदा तू गई झूर झूर चाउमीन ले आऊ। नहीं अम्मा, तहूँ के लियाई है ना। हाँ, लियाई है ने। तू है चाउमीन ही भरत रहा में। अरे, और लियावत रहे दीदी हरक दिन, एक बार नाई लियाए। तू लियावत रहू, हमार बेटिया लियावत रही, तू लियावत रहू, बड़की दानी भई हऊ। पावत त अपना 10 रुपये के बरस लइके कइल हला। जा नावा हमरे बिटिया कड़ा हो जिन खबरदार से। अरे बप्पा रे बप्पा, झोला नया नया। काऊ आई बाटइ ओम्मे? जरूर कुछ सामान लइके आई होए, चोराइ के धरे होए, अबइ देहे नाई बाटइ है। रुक जाई टकटोरी। बप्पा रे बप्पा, ई कुल काऊ आई बाटइ है? चीर बाती। का रे मम्मी, तई का करे लागे इहाँ? ई कैसन टी शर्ट आई बा? अउ ई सूट के पहिने बिट्टी, तई अपना बिन लेहे का? नाही भौजी, इतना गर्मी में बेहबल भई रात काम करत है, हमके हुई भी दुलई ले आई। अरे राम रे, करे मरबे घरा बर्बाद कई के सड़िए धोए के यहाँ जाबे का? हाँ, जर गया ना तार फाट गया अब। अरे राम रे, बियाह गौन उनकर होइए बाबा, सूट पहिन पहिन नची, ही गाँड़ खोल खोल नचउबू, देश दुनिया अरोसी पड़ोसी सब का कहे? हम पहिनबे तब ना दुनिया कुछ कहे। तो तू बिटिया बिटिया रहू, तू पहिनो बिटिया है, एक पतोह हइन ना। तो का है बिटिया सामान है ने तहार? वैसे हम ले आई अपने पैसे, तोहार इतना काहे जरत रे मम्मी? देख भौजी कपड़ा अब तोहरे ससुरे वाले तोहका पहिनावत हन त का एनहू पहिनी ही? काहे? ओ सब शहर वाले हन, उनकर सबका सोच अलग बा। यही सब का कहे थूक ना हमरे ऊपर आ। और ई का गंजी मंजी लेके आई है, चल सुटवा त ठीक बा, करिए करिए सूट लिया है, ऊ त नगद बा। ई चीर बाती? ई टॉप है, कहूँ रेस्टोरेंट में भैया साथे गइन, बड़े बड़े होटल में, ई शॉर्ट कपड़ा पहन के जइही। अब इतना दिन खराब होइ गयो बा, वो टॉप पहनी ही। टॉप ना मम्मी, टॉप। वही थमाऊ कहता ही टॉप। हाँ, हंडा मर्दन इतना न कुल तय पहना ना, गंवार के गंवारे रह जाबू तू। हाँ, जब तोहे टॉप ही पहनावे के रहत, खरीदे के का जरूरत रहा? घरे में वैसे चार टॉप धरा बा। पहना दे ना, तू ही पहन ला वही टॉप, और बाकी के घर में बाजू भौजी देखे। घर में केहू नाई बा, अरोसो परोसो? अरोसो परोसो। केहू अउतिन नाई का घरे में? अउतिन नाई, बड़की माई अइहीं, तोहार चाची आई जइहीं, नगीने अइहीं, सब जनी जइहीं, बहरवा थूक देइहीं। थूक देइहीं। अम्मी, बहरवा वाले केहू ना कुछ कह देइहीं, तो के लिया के दे। इतना बड़ा के बक्कल, ओकर मुँह ऐसे चाप के बंद करबू का? नहीं, तोरे मोहना बहुत चलत है मम्मी, सोची तोरे ना दाबी दे, इतना बड़ा थोबड़ा मोले हऊ है। ई कुल लेक, ई जूरा मूरा, ई कुल लेक का जरूरत रहा, ओकरे लगे त रहा। ई फैशन वाला रेस्टोरेंट में जइहीं ना, हाथ में पहन सकत हिन, बाले में लगाई सकत हिन। ओके। ले आई, का लेके आई गया वो? Scent, Saint. हाँ, ई जरूरत रहा काकरेज मारे के दवाई। काकरेज ना, यह परफ्यूम है, कपड़ा मरबू महकबू। अच्छा रुक देखी, तोरे ऊपर मार। नहीं, रहाई दे, रख दे। तोरे ऊपर मार देखी। मार ले मोहनम ना ले अपने। हम तोरे ओरी मारते थे, हमरे ओरी आवत ही ते। जब तोरे सहुरे नहीं ने, छू जे ने मम्मी देखावत ही ने। दे भौजी कितना गोर गोर हाथ में आते, ई वाला नाखून पालिश ले है। पकड़। बंद कर दो ना, वहाँ बताओ मम्मी, बुढ़ौती में। ये देखी कैसन लागत, अरे कलरवा मस्त बा। जा दो उनका का देबे मोहना के हिसाब से तो मस्त ही बा तोहरे। हे बिट्टी रे, का उनका देबे धाई लेता ही हम। हाँ, बुढ़ौती में तोके लाल लाल लगावे, चाहे काई हो गोल्डन सिल्वर लगावे। और का कुल ले आई है? इहो परफ्यूम आई, लिपस्टिक आई भौजी, तू रेड कलर के। कुल पैसा उड़ाई ने आवत हइन, बिललाई ने आवत हइन, दमाद के मरबू भट्ठा बैठाई देबू तू ते। इतना कमात हन, कमी नाइन हमरे नैहरे ससुरे में। पापा खुदे भेजत रहत हन, मार आदमी खुदे भेजत रहत, सास खुदे देत रहत है। फाड़ ना हमार हथवा खड़ाई। तू धनिया कहाँ ले जात हू? लग जा, एको चीज हमें भी दे लियाई हऊ? बिटिया हऊ हमार, तू पैदा करे रहे तो का? अरमान से तना हम इज्जत की गाड़ उठावत रहे। तोर दू एक चीज लियाई ही, देखे नाई का मम्मी? का लियाई हऊ? तोर दू नाक पोछे भी लियाई रहो, तो नाक चुअत रहत है, नाक चुअत। और आल पिन लियाई, कबो पिन ना लगाऊ तो इधर उधर भागत रहत है तहार साड़ी। गाड़ पोछे के उमर में नाक पोछी? जवन पोछे के पोछू, अब हमार लिया फर्ज रहा है। और डेली पिन लगाओ जानू न्याय। हाँ, चल ठीक बा, छोड़ जाए दे। इनमें पैसा रहा, 500 रुपया। है मम्मी। रुक, दे हम पैसवा कुल खाती हूँ। 5000 रुपये खत्म हो गया। केवल मेकअप सामान 5000 रुपये का है और 10,000 रेस्टोरेंट में खाना खाए हमसे। 10,000 का खाना खाऊ बनरा? ई केवन खाना खाऊ 10,000 के होई गवा? Pizza, burger, noodles, white sauce pasta, कुल चीज खाए मम्मी। तोका बतावे ला नाइन मार परसी दे चोराए अब एमे 500 रुपया रहा ऊ। खत्म होई मेकअप करवाए। सत्यानाश करत हइन, बर्बाद करत हइन है। एनहु त मजा ही बा जब से हमार बिटिया आई बाटइ। का करे के बा इनका बैठे बैठे? इनकर गांड़ पिरात, गड़िया दबवाई ले, गड़िया। बिटियो हमार बउरान में भौजी पावे गड़िया धोई दे। ई चीर बाती, चीर बाती। कबे भौजी तुम्हार मूड़ दबावत हवा, तोहरो दबाई दी हम। नाही दीदी, रहे दे, दबाई देता ही आराम से बैठ। नाही, आवा। कबे तू दबावत हऊ, कहत है, सुनत नाही हऊ तू। चला बैठा। देखे सब का कहे, मूड़ दबावत है अपने ननद से। कौनो हीरा जवाहर ना यहाँ दबाई देवे, कुछ हो जाए। अरे दीदी, को बढ़िया दबावत हऊ। ले, ई क्या होता? बेसी ज्यादा राम के राज का मिले, इनका त मजा ही आवत होए। का रे मम्मी, तहूँ करकराई वाला तोर आदत जात नाई ने। इतना देर से भौजी हमार मूड़ दबावत रही, त तू नाई देखू, आनर भई रहू है। जब हम ओकर मूड़ दबाई ले, त तोरे फरियाई गई है। अरे, त तू भौजी के मूड़ दबाऊ, ए भल भाई से तहार दबावे ननद हऊ, पद बनत है ननदे के सेवा पानी करे के, ए दबावे लगी। दीदी के दबावत रहे, कान लिया तार दबाई गई, हम त हरकबो के हैं। हरकबो के, उठा। एहर आवा, खड़ी होवा। दबाओ बिट्टी, दबाओ। इतना बड़ा मोह ले हऊ, इतना बड़ा खोपड़ी चली, हम तार कपार दबाई बड़ी आई हऊ है। इनकर बराबर दबावत रहू, माई गन्हात तो के दबावा। कल दबाई भाई से हऊ है, हथवा का पता मार टूट जाए आगे चल के। रह दीदी, हम दबाई देते। नहीं भौजी, तै जो अपन काम कर, जाई दे। कौनो भी तनिके आराम करे बैठ जाए भौजी, इनका फाट जात है। हमरे माई हैं कि वो और के? तो बहिले उ दबावे जात रही तो दबावे दे हो, तो कराड़ होई गयो। कबहूँ ऊख दबाए है उहे बिटिया सामान मानी के? अच्छा, अब पतोहू चली हम गोड़ गाड़ दबाई, मुड़ दबाई यहाँ। पतोहू के तहार दबाई का? चल, दमाद का दे फोन करते ही कह देते ही लिया के जाई आवे। दमाद, इतना तू कपारे पे चढ़ाई दे है हमरे बिटिया के कि तोहका का बताई। जितना पैसा तू देहे रहा, कुल ननद भौजाई मिल के एकदम उड़ाई दीहिन। त का भ मम्मी, 30-35 हजार रुपये त हम दई को के पठाए रहे। हम कहे जौन थोड़ बहुत खर्च बर्च लागे आपन केहू, त उड़ी जमी होई, बहुत ले होई, त का ले होई, मेकअप सेकअप सामान ले होई, पहिने ओढ़े भी ले होई, और का ले होई। हाँ, त बेटवा, अब तोहइन देखा, इतना उड़ावे के का जरूरत बा? घर गिरस्ती संभारा तू, हर चीज करे चाहे, उनका संभाले चाहे, तो अबरबल भाई, पता नहीं का तू मायका से सामान भेजे रहा। नायका से। हाँ, नायका मायका उहै। कुल महंगा महंगा सामान रहा, 3-3, 4-4 हजार, कुल भौजाई बिन लियावे का जरूरत रहा? त का भा मम्मी? अरे आजकल के जवन उमर बाटे, अबहीं ना खर्चा करी, तोहरे उमर खोज जाई तब टीक मटाक करी का? अब तू ओठलाली लगैबू, बिंदी लगैबू, टिकुली लगैबू, सूट सलवार पहिनबू, शॉर्ट शॉर्ट ब्लाउज पहिनबू त अच्छी लगबू। उन्हन आपन अब उमर दराज कहीं आपन पहिने ओढ़े। एनहू मेहर बसई निकल देखी गाड़ू। सही कहत है दमाद, उमर है, आज न करी त कब करी। अब ये देख ले, रेस्टोरेंट गई रही न उतई मान जाना, हमका नाय कुछ लियाइन, न हमका लियाए के गइन। हमई बिदा नाय सामान भेजा कि अपने मायू के दई देहू। उ समझदार बाटइ न, रेस्टोरेंट वाला खाना तोहे खियाई जाए त तबीयत खराब हो जाए। हाँ। तो घरे खाना खा। अब हम काव भेजी तोहे बिना, उहे हम समझाई नाई पाए। उन्हन के बाटे त लिपस्टिक बाटे, आईलाइनर बा, काजर बा, मस्कारा बाटे, फाउंडेशन बाटे। तू कौन फाउंडेशन लगैबू यही उम्र में? हाँ, दमाद बतिये त तू सहिए कहत है। अब इहे देख ल, ओ हइन ननद, उनका हियाँ आइके मजा ले चाहे, एंजॉय करे चाहे, त जाए जाए भौजाई के संगे बर्तन माजत हइन, आलू काटत हइन, भौजाई के मोड़ गांड़ दबावत हइन, ई कुल नीक लागत? त ई तो अच्छी बात बाटे न कि इतना अच्छे से सबके मानत जानत हइन, अच्छा संस्कार तू देव तब ऐसन करत हइन। हम देहे हई, हम इतना दिन इतना चढ़ाए बढ़ा रहत रहे, अच्छा सिखाए रहे, ई जब से तोहरे हियाँ गई हइन तब से ई कुल करे लाग हइन। मम्मी बहुत सिखावत समझावत है ना, मम्मी बहुत अच्छी बाटे। हाँ, अच्छी हैं समधिन, ये कुल सिखावत त हम सोचत है अब 2-4 दिन रहे दे यहीं। नाही दमाद, अब आई है त लियाए जा तू जाना। उ तो हम ऐसे जात रहे थे, आई गए, हम कहे कुछ पैसा कौड़ी घटत होई, 10-20 हजार देहे जाई। त हम कम दे देबै ने। उन्हें दे देबै त अपन कुछ खरीद ही, अपन जाई भौजाई बिना। तू का करबू मम्मी, यही उम्र में पैसा कौड़ी? हाँ, उ त ठीक है बाटे। यही त हमें सब कहत ह, केहू कुछ नाई देत। यही उम्र में जहर दे देता बेटवा, खाई ले त मरी जाई त नगद रहा। अरे मम्मी, ऐसन जिन कहो, हई तोर दमाद है, हमें बेटवा समान समझ। ले, कुछ पैसा देत है, अपना बिना धरे रहो। कुछ? कुछ पैसा? ले ले उतना। कहाँ गई तई बुलाए दे तू, ओनहु के दे दे। कम बा का मम्मी? दमाद अब ले थोड़ कौर ले ले। दमाद अब एकर कुली के का जरूरत रहा? अच्छा। धइ ला, अपन दवाई दर्पण कामे आए, कुछ अपन लेहू तीहू। 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, का जरूरत रहा है ई कुली का? दे, अच्छा रहे दे। 16, 17। ओके दे दे ना। नहीं, 1, 2, 3, 4, 5, 6, 8, 9। अरे त ना गिन पइबू त धइ ले, एक एक खर्चा किहू। सही बाटे दमाद, दमाद मिले त तोहरी की नइया, दिया लइ लइ हेरी दमाद, तब तोहरी की नइया दमाद ना पाइत, एतना त हमार बेटवा नाई मानत जानत। उन्हें यही नाते पैसा वैसा दे रही थे ना, हम जानित फिजूल खर्च नाई करत हूँ। जहाँ करत कामे से करत है। सही बाटइ है, अब तोहरी के नइया के एतना समझइ। अब मूड़ दबावत रहिन त हम वही बिगड़े में के का जरूरत बा तोहका दबावे के? चला, अब मम्मी कुल कहानी सुन ले, जा भेजा उनहु से मिल ले, उन्हें पानी उनी लियावा के कुल बैठ के बतियाबे करबो। हाँ, सही कहत ह। पानी तोहे पियाए? अब जात है त एक दाँव और पियाए दे। ठीक बा, दामाद पियाए देते हैं। हमार बेटवा है, तू तो ठंडा मंगाई देता ही ना। हाँ, ठीक बा। ई में 100 दे देता ही। अरे, हम दे देता ही ना। दे दे। कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर। अच्छा, जाए दे दामाद, ई में से हम दे देबै। ठीक बा। ना होए, कुल दे ना आए हो बा। अच्छा, जा भेजा उन्हें, तई मिल ले। हाँ, भेजत ही। हे बिट्टी रे, दमाद आई हैं, तोका बोलावत हैं। हाँ? आई? का रे पतोहिया, ई क्या? अरे अम्मी, गरमत रहा साड़ी, हमका सूट पहिन लेई। अउ कहाँ से आई है सूटवा? दीदी देवाइन है। दीदी त मरही आग मुतवाई देही भइया, सूटउ पहिन लिहिन। अब इहइ समय आए बे चड्ढा चड्ढी पहिन के घूमिही, नंगी होइ जा। ई का कहत हो, हमार सूटे में रहत बढ़िया रहे, और साड़ी पहिन ले गरमत रहत है। हाँ, तोहरे सोच बदल गई, कनवा तोहर भर देहेस ना। बिट्टी, कजनी का करही, ये घर हमार बर्बाद है, कहे के मनी का जरूरत रहा तोहे सूट मूट पहिने के? अब इतना प्यार से लिया रहे तो का करी? प्यार से लिया रही, रात की पहिन तू अपन दोनों। का करकराई लागू? का बउरवाए हऊ इन्हें सूट मूट पहिनाई के? लिया रे हमके पहिन ले। पहिन ले। अभी सूट पहिनी, न पल्लू लेहई, न कुछ, ऐसे सूट मूट पहिन के अरोसे परोसे वाले से जनवही का कहे सब? का कहे का, गर्मी पड़त बा, पहिन ली, न कुछ जर त नाई गवा तोरे घर में के। पउबू ऐसन ननद, ऐसन ननद कतौ पउबू? नाही। तहार बाप ऐसे कटोरा लइ ले गा होतइ तब ऐसन पउतइ क्या? घर दुआर इतना बढ़िया राज, राज पाए हऊ है। बिटिया हमार देखा कितनी निक बा, सूट लिए लिए दे दे पहिने हऊ। मम्मी, हमेशा ते करकराते रहत, बहुत नेवा लात हमके जाई करकरा। ए पतोहू। हाँ, अम्मा। ई सुटवा के साइज नाई रहा, डबल एक्सल? नाही अम्मा, बहुत पातर के बा हई है। त डबल एक्सल होई त हमहू का अपन आनंद, अपन घरे दुआरे पहिने करब, का दिक्कत होतइ है? ठीक बा अम्मा, हम लेहे आउब। गर्मी होतइ जानत हू, अब तू पहिनत हू, नीक लागत त हमहू पहिन ले। हाँ, ठीक बा अम्मा। हाँ, चलो ठीक बा, बैठे हम जाई, दमाद आई हन, रची बताई देई उनका तीन गीत। ठीक बा अम्मा, हम पानी लेके आवत ही।